हमरे मेहरारू ना, हम दूसरे के मेहरारू लगे जात ही हो। नहीं, नहीं पूछा। मेहरारू ना, ना का हम रोकत ही, जाते नहीं जाता। फिर उल्टा बोली यार, इनका कैसे जाए? दरुइया उरुइया का, अरे मिले कि नहीं? अरे आज संझवा तोका हम पिया दे जितना पी पउब्या। एक पौआ नाहीं, दू दू लड्डू बंटवाए जा, फुर्सत होइ गए। नेताही के मतलब आज जौन कहत है नेता ओका करते ना, उही कहत ही नेता। आ जौन कहबे उहे कह देबे तो चूतिया में गिनती हो। कस मालकिन? हाँ, कहाँ पे गाँव घूमत ह तू? अरे, हम सबके भेजत ही, ओटवा होत है ना। उहे हम कही बेटौना हमार गा बा ना। हुआँ, हाँ, पोलिंग में। हाँ, कहाँ? हाँ, वहीं, हाँ। तो जा देख ले रच के हुआ। अरे, हम कुल दौड़त ही, जे घरा बाटे उनका हल बुलवावत ही, भैया चला वोट दे। ठीक है। टमटम के है यही, वही टमटम से सबका हम भेजवावत ही। चलो ठीक है, लेकिन देखे रहे। तू अबे हमहू ना गए, जात ही अब। आवा चली, दुनो जन सथवे दे आई। अरे चला तू दे, हम वहीं आवत ही। अरे वो सथवा रहा तो का कहत ही? तो का हुआ, हम जानते तोहका देखब कि तू हमन के देता दूसरे का। अरे तोहरे समनवा देब। हाँ तो का हुआ, देखाई देते हैं, तो ओटे होत है ओट। तू हमरे सथवा रहबू तो मनई जनिहे मेहरारू मन से दूर। हाँ, वो चलिए पब्लिक के देखा का मेहरारू, वही मतलब मेहरारू दूसरे के ही ना तो हाय हो। अरे का सही सही हो जाबू, तू तो बिगड़ जात हू। और का बिगड़े वाला कामे करता है, चला फिर दयावा। अरे प्रधान के माई तोहका बनवत ही, का मामूली बात समझत गया? अरे जौने दिन बन जाब, वही दिन जान ले बनाई दे। हाँ। ओ दिन चलबू फिर दर्शन करे साथे हमरे? हाँ, चलब। चलो ठीक है, हम जाई और देख लेई फिर। जा, देख ले। अब और ना जाओ, कुछ लफड़ा झंझट हो। हाँ, ठीक है, जाबे। जय राम चाचा। जय राम, जय राम। का हाल है? सब ठीक है, इहे सब, सबको भेजत है, वो टमटम के है ही। हाँ, हाँ, और टमटम पर बैठ बैठ सब जात हैं वोट दे, बुढ़िया ठेल, बुढ़वा जितना अहाँ, एको ना छूटे पाओ, जान ला, जितना गाँव तो जोन का करे हम गाँव 60-70 साल के चल नहीं पावत हैं, उनके लिए ते टमटम बुक करके उनका भेजा। आ कौनो चीज की दिक्कत हो, रघुबीर के माई, रघुबीर के माई 102 साल के भैया, हाँ, उनका हम छिराए के ला दे हैं। और उनके नतीवे पठे, हम कहे, "तू जाए देवाया," काहे से वो कतो भी केहू उ कर सकत ही। कहत है? हाँ। चुनाव तो बहुत बढ़िया होता है, ठीक तो जाता है ना? एकदम सही होता है। अच्छा, एक चीज ही बतावा। पूरी व्यवस्था हम करा दे, जौन पीठासीन अधिकारी हैं, हाँ। उनके लिए खटिया उटिया की व्यवस्था। पीठासीन ना यार, पीठासीन अधिकारी का है। अरे, वो है, मतलब, कूलर, पंखा, जनरेटर वनरेटर लगवा दे उनके खातिर। अच्छा, और एक चीज। हाँ। उ जितना ये कार्यकर्ता हैं, जौन पर्ची उर्ची काटत हैं, इनका सब एक समोसा, राजश्री, गुटखा, जौन भी है, सब दे यहाँ ना? सब, अरे खाना टिफिन भेजवा दे भाई। हाँ, उहे काम के हाँ। सवेरे नाश्ता भेजवा दे रहे 8 बजे, 9 बजे, और अबहीं दोपहरिया में खाना व्यवस्था कराए है। अबहीं तोहरे अम्मा से मिले है, हाँ। उनहु कहे। हमहू जाते तई पानी उनी पिए जाते हैं। और कहाँ जाता तू? हम यह गाँव में वहीं पोलिंगे पे जात रहे थे। और तई देखा। अरे अब हम हियाँ से जितना जन हो सकत है उनका हम उकरत है। कहते कुछ पैसे से ना चाहिए? कुछ पैसो दे देते हैं। काल हुआँ उनका सब एक व्यवस्था हम करवा दे। काल ये सारे लौंडवे बहुत दारू वारू पियन है ना। अरे अगर केहू के जरूरत होए। तो जेबिया में रहे तो और हम दे, बस इतना, इतना बहुत है, इतना रख लिया। हाँ। अब आज ज्यादा ना दे के है, जौन होइ गया, होइ गया आज। किस्मत का ताला आज बंद हो जाए बेटवा, ई मान के चला तिलकधारी के अगर उ रही ना, तो परो ई जान ला सपना हम देखे रहे बहुत पहले से। परो के जौन आटे, लाइक बड़कवा हार हम तोहरे गटाई में पहिराऊ। समझा? जान ला पूरे गांव में टहरे के है। और लड्डू, सुना, कम से कम 3 कुंटल लड्डू तनी ना। लड्डू खरीदे ना जाए। बनवावा जाए। हाँ, अब अपने दुआरे लड्डू जौन ते बेसन लाइ ले, और बढ़िया जौन ते घी लाइ ले, देसी घी हम कहते सुना, बावर्ची तो बावर्ची तई कह ले अपने हिसाब से। होई के बिहान हम सहेज देबे। हाँ, सहेज दे। ठीक है? आई चुनाव जान ले, हम तो एक चीज है, निशान हमरे जय जयकार हो। अच्छा, ये बतावा, कुछ आदमी में ऐसे कुर्सी, कुर्सी कहत रहन, मतलब, हमका लागत है, हमरे ऊपर, मतलब, शंका है का? नहीं, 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 तोहरे ऊपर ना है। कुछ आदमी ऐसे कहा कुर्सी, कुर्सी, मतलब अरे, मतलब कि कुर्सी के हरावे के है। हरावे के है, ई बात अब नहीं समझ में आए। बात ना समझ पउते, बोल जात है। नहीं, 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 होई, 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 जान लगे। तू गएन, गएन काम से। तू जा, हम जाता ही देखे। जा, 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 जा। हम खाना खाए तुरंत पहुँचत खाना खाए तुरंत पहुँचे, हम पोलिंग एजेंट बाटेन, एजेंट सब, हाँ, सब लगा कह जा है। हिली है जी, नहीं, हाँ। घाला मेली हो सकत, यो बता दे। नहीं, नहीं, सबको बताए ही कि वो अगर तुरंत, अगर फर्जी वोट को तुरंते पुलिस को बताया, तुरंते अंदर अरे यार, हुआँ ओकर टेंशन, जा तू। हाँ, ठीक है। कस बेटवा? हाँ, चाचा। देहा वोट? हाँ चाचा, एकदम सूट बूट में गए रहे, चश्मा लगाई के दिन। बहुत सही। अबकी देखत हा लोबर पहन के, हमरे भैया के शकलिया और हमार हाँ, वो तो जानत सेम मैच करथे। हाँ, अब भैया हमरे परदेस में मजा करता है। हाँ, हाँ, हाँ। अरे तो ओके फायदो के उठाए? नहीं, कुर्सी पे पड़ता है ना सब। अब ये कुर्सी झार झार जात है, ओके पैसा की टेंशन ना ल्या। जीता बैठा है तू कुर्सिया पे। बेटवा जा तू अब हाँ, संझवा ताईं दू तीन ठी और देत है, तू देखत रहा। खा ओई के आवा फिर ओकर बाद। ठीक, ठीक, ठीक। हाँ चाचा। भैया खुशी रहा। भले हाँ? हाँ, हाँ। ठीक ठाक चलता है ना? हाँ, चलता है। कौनो दिक्कत तो ना है? कौन दिक्कत? हमरे हिसाब से मानता ही हम कि 70% वोट सिर्फ कुर्सी पर पड़ता है। हाँ, पड़ता है। आन तो ही हूँ। मिला रहे हैं। हाँ। हाँ, हाँ। कहें हमसे कहत हा कि कुछ कुर्सी कुर्सी की चर्चा चल रही। खड़ा रहन, वहीं सब चर्चा करत रहन, हम इशारा करे, हम कहे, दिक्कत तो हो ये कहेन सब एक बात हमरे समझ में सब कुर्सी, हम कहे हरावे बरे कहत रहन यार, पागल भा है का? हाँ, बैठत रहे, वहीं लखत रहन, कुछ कुछ हुआ है। हाँ। बोले की हिम्मत ना रही, प्रशासन है। बाकी तिनके बस पूरा एकदम जैसे लागत है मार के खाए लेंगे। ये कुछ न कह पइहें, अब ऐसे शांति रहा। आज है या बक्सा ताला, परौं को होए काउंटिंग। ये आजो पता लाग कि पैसा सबके देहन 500-500, 600-600, चाय नाश्ता। ये चाहे जितना रुपया आप दे दें, इनका जीते के ना, समझा? हाँ, वो तो काउंटिंग के बाद है पता। खाना खाए के। हाँ, तुरंत है, आवत है। समझ गया कि ना? और जे बाकी हो लियाए, चला देवाए। अरे, हम ही गवनम का करता ही। हाँ, ठीक है। टम टम, सुना? हाँ। टम टम के है यही। अच्छा। टम टम वहाँ सबके भेजत है, इनके मैंने ते कहन के हम टम टम के पैसा इनका, वो बात है। हाँ, बस चला। हाँ। हाँ, कहत ही कि ओटवा देहु कि ना अबे? अबे तो ना दे यही। तो तू चला चुप मार के जल्दी से दे के आवा, देखा ना। ठीक है, लेकिन मालिक से पूछ ली ना। मालिक से पूछे कि ना, उनका सब बताए, वही पोलिंग बुथवा बाटेन होए। हाँ। यही कुर्सी पे जान ले दे क्या है। अच्छा, ठीक। ठीक है? ठीक है। पहुँचा भाई, बेर जिन करा सबके हो। हाँ। कस भैया? बढ़िया है माई। हाँ? माहौल कस चलता है? बढ़िया चलता है, कुर्सी न कहा पूरा वो। अच्छा। हाँ। हाँ, हाँ, हम गए रहे जे तब कुर्सी। हाँ। तो मनई कहाँ गई भौजी? गई हाँ गौना में सबका कहा है। अच्छा। अब वो हमहू तो दई के आए हैं, तो हम कहे जे छटर बिचला हो जा गाँव में है। मिला रहन चाचा तिलकधारी। हाँ। हाँ। का कहेन? कहेन अबे टमटम बुक करे हैं ना वो मनोज। अच्छा। कहेन टमटम उनका रहे, वोट तोहार रहे। उहे हम कहे हाँ देखे रहा। बैठ के लखत हमका ऐसे रहन कि जैसे खाए लेंगे हुआँ। अबे कुछ बोला जी। अरे हमसे का मतलब है, अब एक बाद में आपन। का भैया? हो आए माई, जे जे ना गए रहिन ना, हाँ। कहे कि जा दयावा का लखत या का वहीं रतिया जाबो। चलो ठीक है। सबका हम भेजे 10-12 जनी का। चलो ठीक है। का भा भैया? कुछ ना आए, नहु आए गौनम ना, तो उहे कहे चली देखी का हुआ है। देखा, अपन अपन तकदीर आजमावत जा, इहे बा, केहू से बातचीत जिन किहा। नाही, ना, कौनो बात ना, केहू दुई मनई, दुई बात बोलू दे बेटवा, तब जिन बोले। हमका अपने ओथा से मतलब है, हम काहे कुल उलझब केहू? नहीं। आज उनके कहानी खतम है, बहुत कूदेन इतना दिन। हाँ, खतम है। आजो तक के खूब पैसा खर्चा करत हैं। करे जा। जे जात हैं दे 500, 600, जैसी जैसे हो सकत है देत हैं। हाँ, पता लाग। बहुत देखे खाना होना हाँ, आए, हम तो हम रहे हुआँ। हाँ। खवावे ठंडा देखे और मार ढोइया लाग गया है। खाए हुए है ना माई? हम तो खाए यही, जा तू। नाही माई, भूख ऊख हमरे एकदम जान ला, आज मर गया, हम खाब अब ना। बिल्कुल नहीं, जा दुई कौर खा ले। अरे माई, वहीं समझा करा। दुई पैसा पागल है का? चला जल्दी निकाल, जा, दू रोटी खाए जा, दू रोटी खा ले तो जा। चला फिर जल्दी। जा। आ देखा, बिना खाए कौनो धरन धरे के बाटे, जौन प्रभु नाथ करिए हुए होए। अरे ओटवा दे गऊ कि नाय अबे? अबे बनई खाई कि ओटवे बरे गिर गिर परी। अरे ठीक है, लेकिन जानती है, पहले टाइम में जान ला डाल दे ओट सबके। हाँ, भाई। चला ठीक है, बनई खा ली, आवत ही। हाँ, हाँ, देखू, अब याद रखे रहू, कुर्सी यहाँ जानती है ना? ठीक है, ठीक है। हाँ, हाँ, हाँ। भौजी, ओटवा दे आऊ कि नाय दे? हम 10 बजे दे के आए सबसे पहले। देहू ना कुर्सिन पर? हाँ, कुर्सिन पे दीन है। चला भले है, ऐसे चाही, अबे ढेर जनी कहत यहाँ खाए बने ली तब जाई। नहीं, ठंडी में खाए बने चली गए, वोट दे तो आए। नहीं, नहीं, भले की हो, चला ठीक है, अब लड्डू के इंतजाम हम करब, अब तोरे के लिए हम 1 किलो लड्डू भेजवाऊ। ठीक है ना? ठीक है। अगर ले अबे आए ना क्यों ना? नहीं, अभी क्यों ना आए? चल ठीक है भौजी, ठीक है, जाई देख लिया उनको ना। हाँ। ठीक। अम्मा। का बा? का बा? फटाक से खाना दे, खा ली। कहती ओटो दे घरू ना, पहले बतावा। नाही बे, गए ना रहे, जात ही, ओटो दे जात रहे, खा लिया। कहत ही, तहीं जौन गौना के मेहरारू है ना, इनका तहीं जातू कह देतू ना, तहीं अपन बता देतू ना, चिन्हुआ तहीं के जौन बुढ़ापा उढ़ापा है, नहीं जौना दिक्कत हुई। चलो ठीक है, जात ही, आवत रहन तिलकधारी। काहे हम टेम्पो के सब जात हैं भर भर। हमहू तो मिला रहन रस्तों में। का कहत रहन? अरे कहे तो जौन अटे सब मनई लिया लिया जात ही। हमहू उनका कहे तू हियाँ घूमत है, कहे नाही मनावे सब सहेजत ही। कौनो दिक्कत ना है ना, तोका बता दी बहुत भारी वोट से जीतबे। चलो ठीक है, लेकिन खा ले फिर जा। हाँ, हाँ, हम फिर वही निकली। ठीक है। कहत ही भौजी, ओटवा दिहु कि ना अबे? अबे नाई भैया, जाई गइया कोरवा डाए आई तो आई चली। जा कोरवा जल्दी, पहले ओट दई के आवा, जानत क्या कुल लफड़ा झंझट। बहुत जल्दी आवा। जा, जा, फिर जा, जा, जा। कहो, ओटवा दे गए कि ना अबे तू सबे? अबे काम करते। संझवा का यार, 5 बजे, 6 बजे बंद हो गया। अबहीं ये 12 बजे छुट्टी हो, खा के चला जाता है। ठीक है। हाँ, कुर्सी यह चुनाव निशाने का याद रखे रहे। हाँ, हाँ, याद है। हाँ। दरुइये उरुइये का, अरे मिले कि ना अभी? अरे आज संझवा तोका हम पिया दे जितना पी पाई गया। हाँ। फिर ना देबे बाद में? अरे यार, बाद में तो है, प्रधान होइ गए, तहाँ तोहार सारा काम होइ, तोहार कॉलोनी पहिला नंबर। जितना बाटेन, जान ले, जितना काम बा, सारा काम होइ। हमार नलका पानी ना देत बा, ओका रिबोर करा। रिबोरवा होइ जाए भैया, पहले बस्तवा तो हाथे में आवे गया, ठीक है? हम कहे पहले करा देते। तो हम कहत ही तोहार, चला ठीक है, जीते के बाद जो तोहार हम सारा काम पहले करवाउब, ठीक है? चल तैयार, चल ठीक है। ठीक है। मिस्त्री। हाँ भैया। भैया ओटवा। ओटवा भैया छुट्टी होए तबे दे पाउब, हमारे मालिक बिगड़ गई हैं। अरे बात सही है, लेकिन सुध कह के छुट्टी होए पहले जाए ओट दे जाए तब जाए खाना खाए। ठीक, ठीक, ठीक भैया। व्यवस्था संझा क सारी रहे का जान लिया। ठीक है भैया। हाँ, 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 इतना दिन जैसे पिया है, आज तक पियाउब, आगे प्रधान होइ गए प्रताप, तो फिर जितना मर्जी उतना, कौनो बाकी टेंशन न रहे, ठीक है? ठीक है, ठीक। सबको पहुँच के भैया देहा, ठीक है? हाँ, हाँ। हाँ, चलता ही, हाँ। ठीक। अरे, तिलकधारी और प्रतापवा कहाँ साथे आए? ई है बेटवा, हाँ। जान ले अब हम इहे जानत ही, हाँ। एकदम मामला फिट है। हाँ, अब तो और भैया? का चाचा? अरे, एकदम फिट है, का हाल है? अब सब तो भैया? अरे, सब एकदम पैटर्न तो होइ गया। कहा तही? बक्सवा हम, उ, का कहत, उहे लादत रहन त हम चला आए हैं, लद गया ना? सब लद दिया है, उहे जौन व्यवस्था कर रहे हैं। हाँ। कुर्सिया, जौन चार पहिया भेजे रहे हैं, हाँ, ई सब, हाँ, उ तो रहा, खाना, हाँ। सब व्यवस्था, ये कहते हैं कि एक आदमी देख के का भिजवा दे, रेड़ी भेज देबे, और लदवा के भेज दिए उनके राम जोरवा काटे टेंट वाले को कह रहे सुन ले हैं। पहले हम कतो जात ही, समझा, केहू कहे रहे फोन कइके, हाँ। और हम हुआं जाए के है, जा यार, ओका सब लदवा के पहुँचवा दे यार। हाँ? समझा? चला ठीक है, हम दादी देख ले। हाँ। ठीक है। अबहीं इनके हम गोरुआरी करे। हाँ, उहे देखत ही, देखत हा, कैसे अढ़ोवत हा, जैसे मनई तिनई हो इनका। हम इनके चली जौन ते अब खटिया कुर्सी पहुँचवाई। अरे, होई के खतम अरे, कहानी। अपने आप का बहिने प्रधान समझे लाग हा। इनका परों क पता लागे, परों का, समझा? कि का हाल ये है? ये सोचत हा एकदम हम जितना खर्चा करे, सोचत हा हम निकाल चुका। तू चला घरे, हम आवत है कुछ देर में। हाँ, ठीक है। आया लेकिन। हाँ, हाँ, आओ। टम टम कई के मनई जात हाँ, वोट देवावत हाँ, हे पैसा सुना, हियाँ आओ पहले। केका बोलियो बोलत के टम टम कई के जात हाँ तो? तू तो कोरक लेके जात जा बुढ़ापा सीधा सीधा। अरे तो बुढ़ापा ही लेने जात, कैसे जाइए? जे ना चले पाती हम तो कनिया उठा उठा ले जात, जात नहीं तो गर्जी है। आ तो हाय गर्जी ना, ना लहास छिदावत या टम टम लहास ना छिदावत है, हम जे दूरी के मनई यहाँ टम टम कर जाई बस करी तो का, का करे के है? हाँ, तो ज्यादा दिन ना, ना टमटर से ढनगियो जा। हाँ, तोरे का भी छनछनी लागत के है? का होत है हियाँ? कुछ नहीं, कहा बोली ये बोलत यहाँ। हम टम टम कर ले जाई, चाहे हम बस से ले जाई, तोहका का करे के है? हम कहत है, तोहका बोलत है बोली। और के का बोलत यहाँ? बहुत मनई आवत हाँ, वही टम टम से आवत हाँ, चार चक्का से आवत हाँ। रोक के ना कहीं, हम जा, हमन के देखी तब कहीं ही। तो कैसे मान लू हम? कैसे ना मान ली, हमहिन पठाए टम टमवा? बहुत जने लेके आवत हैं। हाँ, बहुत जने लेके आवत हैं। वो निहात गया जौन कहा है मसलवा। झगड़ा का भौजइये उहे करत है। एकदम पगला ये है। पगला तू गया सन पाट गया, समझ गयो कि नहीं? रात रात घुसुर घुसुर ये करत जा तू। तो जवन करत होबे उहे जानत होबे। हाँ, तोहरी के नाय ना। पता तिलकधारी भतार के पाए बाटे ना उनका। तू रोकाई ले। बात तोहरे जानत पौरू। हाँ, तो तोहरे जंगले हम ना बन कहीं लग जावे लागब। वो तो कन्ना लइके अथई जात बताऊ। जौने चक्कर हमका लइका थे, ये तू तो रहू, राज करू। आराम से बोलत जा। आराम से ना, का कहत यहाँ है? वो ना बता रहे हैं तिलकधारी। नहीं, जब कहत गया तू घूमत गया तो और का कहा? तू ना घूमत गया, छुछुआत गया, मोटरसाइकिल बैठ बैठ देखत है। हम कहते तहिन तो पहले कहे है, कहत है, रात ना हुई तिलकधारी, तू तेल लगावत रहा, तू सोहरावत रहा तू। हम नहीं लगा। सुना हमरे मुँह। समझत नहीं। कल उठो बोले मर मरत यहाँ बे। कहत यहाँ तिलकधारी जान हो तो दहियर ना तो तोका जान हो लेगा था यहाँ। देखा भाई, ई सब फालतू बात ना करा। फालतू बातें करती हैं, हम कहाँ करते हैं? ज्यादा बोल के भाई यहाँ अब। ई सब वहीं होला, का कुछ ना, ये बोली बोलत नहीं, वो टमटमवा का रहन है। टमटम करे है, तू कइले? चला, तू घरे जात बताई, चला। अरे, हम तोहका के थोड़ो कहत ही। तो के का कहत? देशक मनई लेके जात हम। हम हइन करे है, तू हम ना लेके का? तू नोचत है बस खाली, और कुछ ना तो है, यहाँ ज्यादा बोला जिन कई दिन। अरे भैया, शांति रहा जा। समझा ला चाचा। तो हाँ। घरे जात बताई। आज हम कहत ही बक्सम सब बंद होइ गया है किस्मत, परों काउंटिंग होए, गिनती होए, परों जे जीते के होए जीता, काहे बरे ई आपस में? हम कहत ही जीतब कि हारब, ओसी के जिम्मा करना ने, काहे बिना इनका जलन होत है, टमटम हम भेजी यही। हम कहे बस भेजी। हम तही न केल के ना कहत काहे ना लेके तो फिर? ना लेके का कही? ना लेके तो झोटैया पकड़ के हिलत जाई तो है हम। वो कतको से नहीं मर दूंगा ना ने। बस ही मोटाइए हाँ। गति बाटू। नहीं, का करबे, दिमाग सही पहले। हम सही हो करे जान के जान ले, हाँ। चुप रहा यार मनु। मार पीट उतारू रहा। चुप रहा, लड़ा जी। चुप रहा, शांति रहा, फालतू बात ना हो। चाचा यार, देखा था, उल्टे से बोलती हैं। अबे यार। हाँ, तो है महतरिया उल्टा सीधा बतावत गया है, हम कुछ नहीं बोले, हम तो अपने रास्ता जाते हैं। अच्छा, घरे चुप रहा, बीच हम कहा तही तिलकधारी सब बयान का तोहरे पिछुआ ना जूझत हाँ का? नहीं, हमरे पिछुआ ना जूझत हाँ, हमें दिखाऊ। का जानी? जब जरूरत हो जाबू नहीं तिलकधारी के रात का तो 12 बजे कहीं जाबू, तो 2 बजे जाबू। हम तो नहीं जाए। ये सब गलत बात है। काहे हमका कहत यहाँ? कब देखे रहू तू रात बिरात? हमका कैसन कहि दिही? अरे, कैसे कहत यहाँ रात बिरात? एकरे जान दाइये। एकरे खिया रात बिरात आवत ही, वही जाना। अरे, हम ही खड़ा ही, हम कहाँ इनके खिया जात ही, तोरे खिया जात, तू सब आपस में, मतलब, हम केहू दुआरे उठी बैठी ना। मतलब, तोहार घर जिया, तू सुना गरियावत तो बात सुनते नहीं। नहीं, हमका सबको बुरा बदनाम करबे हो, हाँ? हम कुछ ना कहत ही। कहत तिलक नहीं, हम एक चीज ही जानना चाहते हैं, हमरे मेहरारू ना, हम दूसरे के मेहरारू लगे जात ही हो। नहीं, नहीं पूछा। मेहरारू ना, ना का हम रोकत ही, जाते नहीं जात ही। फिर उल्टा बोली, यार, इनका कैसे जाए? बिना मतलब का। ना बाबा, खून खौल लिए। रहा जो हो गया, तो बताऊ। हो गया है वो। हाँ, तो हो गया बात, देखा जी। जौन जौन शब्द बोलते इनका समझा लेना, ठीक होए ना, का बता देते ही हम। अरे यार, गई तो अब का चिल्लात है? गई, लेकिन उनके मुँह ज्यादा चलेला। अच्छा भैया, हाँ, तो है ना, चलता है, हाँ, और का? निकल जा, हम मतलब, हम ससुर हमें बिना मतलब का हम पेरा जात ही यार, लड़ा तू सब प्रधानी, प्रधान तू हुआ। हम कहा थे? रुक जा, रुपया तू कमा, प्रधानी कमाई तू कहवा वो, अहिया हम चली चार गारी सुनी तो है उनके। हम तो ना गरियावत, गरियावत तो ही यहाँ। जैसन हमका देखी हुआ पाँच तरह, वैसन शुरू होइ गया इनका कहा लेक्चर। तोहार रात की जात ही। हाँ, तो हमका छोड़त यहाँ का? तो हमका छोड़ी ही। चला, जौन होई, होई के चला घरे, ढेर अब झगड़ा लड़ाई। यार, ई सब कौन बात जाती है? ये बुरा बदनाम होई गाँव में, नहीं हम केहू दुआरे उठे बैठे न पाई। तिलकधारी ससुर यस बदनाम होइ गया है, उनके मेहरारू लड़के ना हो। नहीं, मुँह ना पकड़े रहना चाचा, नहीं पकड़े उनके सामने ना बोल पाने नहू। अरे, हम बोले तो चली गई। हाँ, चली गई। समझावा उनका, एका जान ले हा। नहीं, ठीक। रात यहाँ वही तिलकधारी सब नाशा करता बता दिया उनका कि कह दिया हमका उल्टा पुल्टा बोली तो बहुत अनर्थ हो गया, यो बता देते हैं। अरे, अब उनका मुँह एक बावर यहाँ जानता है, चिल्लात तही जा घरे। हमार नाम है तिलकधारी, हम काव काव कह डाऊ बेका के वैसे सोचत रहा है। हाँ, यो बता देते हैं। जा जे गरियाई सुही का हमरे बेटा, उन्हें का चुटकी बजा बजा बोलत जा, जा, चला। का लखात हा मुँह यार। जा तो है ये यही। मुँह लखात हा। जा तू, हम इनके खिए जात है। प्रधान क माई ना बनी, आग पहिले बोए बैठी बाटी। का भा? कुछ ना माई, जात रहे हैं। हाँ। जान ले कच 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 लाग कच कच आई। वह मोटकी। अच्छा। हाँ, रच के देखा, जब मनई टमटम चार चक्का लइके आवत हाँ, हाँ। हमके मनई चार चक्का लइ लइ वोट आवत हाँ दे, टमटम लइ लइ आवत हाँ दे। हाँ। इहे बोले, बस इही पे तू आग होइ गई। आइ ले खा ले, ओका काहे के ना? ये तो लागत है प्रधानाइन होइ जइहैं ना। तो रहइ न देंगे। रहइ न देंगे, हमका नहीं लागत है रहइ देंगे। हाँ। बहुत आग बोए बैठी बाटी। हाँ, हाँ। कुछ नहीं। और नहीं, लेकिन कतौ कतौ ज्यादा बोल दी, कहत ही शांत रहा, शांत रहा। लखधारी चाचा तू उल्टा सीधा देखत ही बोलती है, कहा। तू पहिले आगे बोलिस, तू ही हमइन के बोलबे। अरे तू का उनसी होए के रहा, तू उनका का बिचवा में लावत है? काहे तिलकधारी के बोल दूँ? माई देखा, कहत यहाँ तोहरे खिया रात बिरात जात हिन। हमका अब बैठावत उठावत हो, हमरे घरे के आवत, तू आज जानत नहीं के आवत के जात है। ई तो उल्टा बोल। रहा तो का तुहू देखत है, बढ़ चढ़ के बोलत है, बड़ाई लेत हो। अच्छा, ऐसे उल्टा सीधा मनई बोले, हमरे मुँह में दही जमावा रहा है। हम बोलबे न करी। जगह बोलब उचित ना रहा। सुना, कतौ बोल जा सक, कतौ गम कर जात है। अपने पीछे लगा है, तो खराब लग जाए, इतना ठीक है। रात दिन तो एक कर देता है। तोहरे में पिछुआ ना लगा, परेशान जिन हुआ, ओनहु पिछुआ घूमत हाँ। ना समझ, तू ही घरे में यहाँ ठीक है, तू उतना ना समझ पाऊ तू कौन। हाँ, समझ तू तो ना है। हाँ। जौन मेहनत का तौन बक दे तू, तोहका कह देन कि बोले के ना चाही। हमका केहू कहा ऐसे बोले के ना चाही। कहत ही? हाँ सर। तो मतलब यह या हम कितना उल्टा सीधा करे, ये चार बात हमका सुने के मिले हो। या ये बिगड़त ही हम आई इनका। बिगड़त आई बेटवा, हम ओकर संती हम माफी मांगत नहीं, वो बात ना है ना। जाना। लेकिन देखा, हम तो ससुर उहे हाल यह है, सीधे सोझे सोझ बेईमानी हम अपने माथे लाई दीन, आय? हम सब जानत ही, लेकिन उ नाही जानत बा। जान गया ना, हम तो नाही कुछ कहत ही। कितनी कितनी बिद्दत हम कीन कि आखिर रुपया पैसा से लइके सारा ओकर पैसा ला ला तो का दीन है, आय? सब समझत ही हम, हम तोहार नेकी न बिसराउब, चाहे हारी चाहे जीती। नहीं, वो हारे के तो सवाल है ना, ना। एका क्यों माइक लाल काट ना सकत, इतना हम जुगाड़ बनाए। देखा बेटा, हम सब संतोष के हैं, जान गया ना। जब संतोष करा, धीरा धरा, तब मेवा मिलत है, और जब उत्पात करा, तो मेवा कबो न मिले। चला ठीक है, हम जात रहे उनके खियाँ, लेकिन हम कहे पहले चला जाए, हम तोसी समझ मिल जाए। नहीं, ठीक है बेटा। उनकी तरफ से हम जान ले, जौन गलती करी है, बोल तो रही ज्यादा, हमका लाग कहे तो इनका घरे जा, एक दाएं कहे चली जा करा, तुहूँ कौनो चीज ये पकड़ ले तो बिना ऐसे चार मनई सुन ले, तिलक धर के, तिलक धर के जात, उनके लगे बैठे तो हमार का रह गए हो? तब चाचा, वो नहुत पहले अगुआ अगुआ कहत रही। फिर शांत रहा ना, काहे बहस करती है भाई? हमहिन के जौन खराब कहत हाँ, वो नहीं पहले आगे कहिनी, तब हम कहे ही। अरे अब वो कहा, क्यों कहा, चला ठीक, आज जौन कहा ठीक। वो कहा, तू कहा, बीच में मारा जाए, वही। ई कौन धंधा या तोहार सब जनी के? जय सरदेव, हम बोलबे न करब, खराब है। खराब लाग गया। इनके गोड़े के तरे आग धरी रहत है, जाने? चला जा, इधर का कर। जितना बस शरीर ना, उतना उसी बड़ा इनका जीव बा, बोले के। समझती ना, कौनो चीज ये बतावत रहा, इसे तोहार सुनबे न करी। हाँ। सुनिए इसके कि जिसके चाहिए, एक आध दिन इनका हम धो दुहिन से सन। देखा कैसे बोली बोलत रही है। बोले देख रहे हैं, लेकिन तोका तिलक धारी कौन जरूरत रही इतना बोले कि हम अरे हम ना बोले, पहले उहे गरियाइस तिलक धारी के। अरे का बताई, वही चुनाव न हो, तिनका मुँह हम थोबड़ी पाथिन दे, वही तोका बताए थे। हम खुदे कचरी तुही गिराई। ये सब कौनो बात यटे, हैं? उनका जानता, उनके मुँह बहुत चला। का तो? बैठा। अरे आओ, बैठा जा, बैठा। का हाल है? हाल का, यह देख लीन हम। देख का, पहले उहे बोली बोलत रही। कुछ ना कहे चाचा, जानता, ये बतिये हो जौन बाप पटवा हो जाइए। हमका एक चीज ही बतावा कि मतलब ऐसे चार मनई बोले लागे भैया, तो हमार का इज्जत रही है? के के मदद करी, के के काव करी हम? हम सबे कुछ ना बोले, ई मान के चला, उहे जौन अटे नालायक, उहे गरियावत ना, तो हम बोलबो ना करी। जब कहे दहियरक नाती हो, तिलक धरिया सब लिखता है। ठीक तो है। इतना के बोले तो बर्दाश्त होई, पहले ही बतावा। नाही, उ तो ना होए, उ तो जानत ही। चला ठीक है, हो गया है सब, अब भगवान जाने जेकर किस्मत में होए पारों का। भाई। कुछ नहीं, उ तय की व्यवस्था सब टाइट करा बताई। इधर जा, जा, जौन होई, होई है। नहीं, नहीं, अब टाइट करा, जीता है, अब टाइट होई, अब जब उहे पेटी खुले तब कुछ ना, पेटी खुले की जरूरत है ना हो। हाँ। एक तरफा वोट पड़ा है, हम देखत है। अरे गिनती तो होए भैया, प्रक्रिया पूरी होए, अब हाँ, प्रक्रिया पहले जौन खर्चा होई तौन होई, जब पेटी खुल जाए ओकरे बादे खर्चा होई। का आप कौन खर्चा? बतावत है जैसे अब केहू के चवन्नी ना दे क्या? अरे जैसे जीते के बाद लड्डू सड्डू हो, लड्डू 1.25 किलो लड्डू घरे घरे पहुँचे हुए। तो जीत ही दे पहले। सवा फवा किलो के चक्कर में जिन परा। पहुँचावे क्या है? अब होइ गया ना वोट। हाँ। अब ई ना देखे के है कि का कहे के ना का कहे। 5 साल अब तोहका केहू हिलाए न पाए। अब के एक एक पौआ नाहीं, दू दू लड्डू बंटवाए दे, फुर्सत होइ गए। नेताही के मतलब आ, जौन कहत है नेता ओका करते ना, उही कहत ही नेता। आ जौन कहबे उहे कह देबे तो चूतिया में गिनती हो। समझ गया? अब पानी वानी पी ले, तै पानी ले। इतना खर्च होइ गया है, अब कुछ उकराऊ के चाही। हाँ, तै पानी लेते आओ, बताइए। लेता आवा, लेता आवा, पी लेबे। कहा तही वोटवा पड़ा है नहीं। भैया हो, मुँहने से कहा, आप का केहू के पेटे में हिल के जौन ते केहू देखत ना है ना। हाँ। जानता है कि नहीं? दिन भर मुर्दा धोए ही, पैसा देख भात ये सब क्यों निकल लेत गए। भाई, अब कहा तो हाँ, हाँ, हाँ। हाँ, केहू के मन भाई, के करे मन। आओ भैया, बैठा। का बैठी? आओ भैया। पैसा अरे यार। गरीब है तो देखा तो और कहा था, वो बैठा। अरे यार, असल में हम चला आए, भाग दौड़ रही ही, वो कुर्सी फुर्सी आ, पहुँचावे के रहा, जौन टेंट के रही ही। हम जानत ही, काम निकले के बाद भुलाए जात हैं मनई। अब पहिले तो देखा तो अरे इनका देखा है, हम का इतना मदद कीन, तोहार सेवा कीन, दिन भर खटे तोका और पैसा देख भर भुलाई गया। अरे यार, पैसवा जेबिये में लेहे यही यार, ओके बात ना है ना। हाँ, पनिया पिए तहे रुक जाए, इनके पैसा दे दी पहिले। 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 हजार कहे रहे हैं, 11, 12, 13, 14, 15, ले जा। खुश रहा ना? अरे यार, तोहार आदत यह थी हमका खराब यह। का तो गौनो छोड़ के चला जाई थी यार। का करी, दिन भर मेहनत करी, संझवा कहीं मिलत तो एका देखे के बाद थकनिया अपने आप गायब हो जात। बात तो है मानब हम, समझा? लेकिन यह ना देखे के मिलत तो देखा तो अब और थकान बढ़ जात, फिर मनई जाए पौवा मारे के पड़त। का करे? जा भैया, ठीक है, ठीक, ठीक है, जा पाई गया ना। चल ठीक है, जरूरत रहे भैया। प्रधान जीते तो हमरो कुछ अरे बिल्कुल मदद अरे यार। पूरा मदद करब, यहाँ ला जीते दे सब होए। जीते दे हमका। हाँ, हाँ, सब हो जाए। परेशान बिल्कुल होबे जिन करा तू। जा, सब जा, मिले भैया, जा। कोई बात नहीं है। हाँ। ले पानी। नमस्ते। हाँ। पानी पिए। फेरे चला आइन हियाँ तक। हम भुला गए हैं, असल में दुनिया के बंडंडे में। चला जान ले, तोरे मौके पे हम तो तैयार हो गए। है ना, ये इतना पैसा बचा है तो है का रखा। नहीं, हमका वो चीज, हम बहुत ईमानदारी से काम करी थे, अपन रखा बताई, एक अब मान ला, एक रखे रहा तू अपने हाथे से, गोला तमाशा जौना मंगवा के दिखवा दे। चला ठीक है, बहुत तू कहा था, रख लेते हैं ना हम, एक मार हमारा आदत यह है, पता नहीं काहे कि हम एक चवन्नी हमका बेईमानी ना पसंद है। नहीं, नहीं, ठीक है, तोरे पर विश्वास है, जीते के बाद जितना कहे तिलकधारी चाचा, उतना तोरे साथे हम खरा उतरब, मान के चला। हम जात ही। हाँ, ठीक है। जात ही। जितते मान, एक स्कॉर्पियो आने लेवइया है। भैया हो, चाहे स्कॉर्पियो ले, चाहे फॉर्च्यूनर ले, और चाहे का कहती हैमर ले। नहीं, गाड़ी लेब जरूरी है। और तू जौन अटे, पूरा जौन अटे अपन देख रेख गाँव में जेका जौन हम हाथ जोड़ते ही, ई काम हमसे ना हो पाए, जौन कहा तुम पहले बताए। ना, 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 ई सब काम हम मगजमारी में ना फंसब। काहे ना हो पाए? नहीं, नहीं भाई। कौनो दिक्कत? दिक्कत का मतलब है यार, हम चार जने से दुश्मनी हो जाए हमारे। दुश्मनी हो जाए? दुश्मनी का मतलब आ, ओकी हम खड़िंजा लग जाता ही। हाँ। और दुई जने नाराज हैं, 10 जने काम है कि हाँ भाई जाए के चाही, तो हम चली दुई जने सोनसी ले, एक खड़िंजा हुआँ बैठवाई, तो ओहू दुई जने नाराज हैं, नाली वही ना जाए देता। हाथ जोड़ता भैया, ये सब हमारा काम जितना रहा, हम अपने किरिया अदा ही, और बाकी हम भैया अभी सब तू आपन देख लिया, नहीं का कहते बाबू को अपने बुला लिया, वही कराम है, तू कराओ, प्रधान हो गया, बाबा तोहरे रहबे करिहे यार। बाबा के पता बाबा नहीं, बे देखा लौटे था यार, ना। का बताई? अच्छा, ई बतावा, उनके तो यार तोहरे बाबा के सढ़ुआइन अबे ढेर जवानी है का? हाँ, जैसे अपना है, वैसे यहाँ जनता है, यहाँ तनी तो का जवानी है, लेकिन आदत ना जानता है। इनका तू ना जनब्या, ये जब जवानी पे रहन ना, हाँ, हाँ। ये बहुत रसीला रहन है, समझा? फोन कई कारण काहे परेशान है तू? कहेन रुपया बताओ, बस रुपया भेज देन, 2 लाख भेजे रहन। कहेन लग गया चुनाव लड़ा आराम से, ओके काट देन। एक ढेर चर्चा भय है कि का कहा थी, ये अकेले कन्वेंसिंग करता है, इनके घरे का उनके आवत ना, इनके पूरे गांव चर्चा होत रही। वो तो हम उतना थामे रहे, अब आगे भगवान जाने भैया। चली? चला ठीक है। जय राम। चुनाव तो हम जीतिन गा ही।